मलकिन, ए मलकिन, मलकिन। का बा, गोहार लगाए हया? अरे आवा निकरा मलकिन, कई बजे चलबू? का हुआँ दुपहरिया का खेत कटात है? अब तिनचिप घाम लाग जाए, कहबू घाम लागत बा, अब जात है घरे। आवा चला जल्दी, निकरा। का बा, एकदम से जीव खाई लेहे हया हमार। घरहू के सारा काम करा, आ तब के चला खेतवा में करावा। जे करे उहे करत करत अकेले मरी जाए। अरे त का करबू मलकिन, जब खेती किसानी बाय त करे त परबे करे ना, का हुआँ के दूसर आए के कई जाए? हाँ, त तुहे नाई जाए चाही कि समकेरे चला जा आपन काटा पीटा, जब हियाँ से फुर्सत पाई तब हम आई। मुला त नाही, जब तक गांठी ना जोड़ी लिया बा, जब तक मोटका ना जइहैं, तब तक तुहू ना घुसकबा, बैठा रहबा ई घरइन में। हमरे त जीव का नरक बा और कुछ ना है। घरहू करा, आ तब के जा बहरवो करावा। अरे त हमहू कमवे त करत रहन है, पैरा उठाए उठाए गांजन कुल, और खाद थोरिक रही बा, कल ले जाए के छीटन, तब कन खाना पीना खा के त बही लागे बहिरियाई दूनो जने सथवे। हाँ, जब ले मोटका ना जइहैं, तब ले जाया ना। अच्छा मलकिन, गुस्सा ना, चला, चला, जवन एक दुई पहटा काटी पाई काटी, अब घाम होई जात, फिर वैसे ना मन लागे। आवा हाली हाली। सबेरे 4 बजे क उठी होई, अकेले बर्तन मांजन, अकेले दुआर मुहार बहारन, फिर चूल्हा बारन, खाना बनायन। एक जनी आए के बैठी है सऊदिया कमाई के, उनका त कुछ करे के ना मन कहत। अरे ना बहरवा जाती है, कम से कम घरहिन में कई लिया करे, तब समकेरे हम चली जाई, गोहूँ काटी ली। अरे त बर्तन वर्तन मजाई दिया करा, ओकरे बाद कह दिया करा खाना वाना बनाई लिया करे, तब समकेरे चला करी काटी आवा करी अपने दूनो जनी। अरे जब उठिहैं तब न कह दिया भाई, 8-9 बजे के पहिले वे खटिया नाहीं छड़तिन, त खाना का बनइहैं? अरे त ई सब कमी हमरे भाई करा के हुआई ना, जब भाई करा कुछ बोलबे नाहीं करते त हम का कहबे करी? अरे अम्मा बोला थिन त, अम्मा के बोले त उनके बयारी बहत है, अम्मा के बात जान लिया माछी के पाद, कुछ समझबे नाहीं करतिन, न देवरे जी अम्मा के कहा माने, न उनका मेहरिया माने। हाँ, त का करे, अम्मा क कहाँ मानिहैं? अब मेहरी क कहाँ मानिहैं कि माई क कहाँ मानिहैं? मेहरी जवन कहे उहे करिहैं। का करे इनका बहन के सबका? मजे से निकल जइहैं शहर, आपन कमइहैं, कमाए कमाए बैंक में भरिहैं रुपया, और खाए ताई आई जइहैं हियाँ, अइहैं महीना 15 दिन रहिहैं, आपन खाए पी के निकल लइहैं। काट पीट दाई के कुल कई के धरा, आ मजा मारी मार निकल लिया थे। अच्छा मोटका, बरबरा जिन, चला, मूड़ पिरवाए दिया तू हमारा। डीसीएमवा लइके आए ना आए व्यापारी अबहीं, काव करई लागे। आजै जाए के बा हमरे सबका, कहेन जल्दी आई जइहैं, लदाए बदाई देबे, आपन छुट्टी पाए जाबे और निकर जाब तैयार होइके। पता नाहीं कहाँ रहि गए। अरे यहाँ आइ तो गए। जय राम भैया। जय राम, जय राम। बड़ी देर लगाई दिहा राजू, कब से लखत हई तुहिन का। अरे भैया जनते है, ऐसे इतनी सीजन चलती बाटे, केहू गोहूँ ढोवे के बा, केहू सरसों ढोवे के बा, यही में आपन भिरान रहे ना भाई, छुट्टी पाएन त हम कहेन चलिए तोहरो लदाई लाई। कहाँ बा पैरवा जौन लादे के बा? या इहे एगो वाली जौन खरैया देखात बा, इहे लादे के बा कुल। अच्छा, अच्छा, ई वाली खरैया लादे के बा? हाँ भैया, इहे वाली खरैया लादे के बा, पूरी इहे लाद लिया। त काव भाव दिया बा? भाव ताव कइ लिया पहिले तब लादी। भाव ताव काव करे के बा भैया, जवन रेट बजरिया में होए वही रेट लगाए के लइके जा। और हाली हाली लदावा भैया, हमरे लगे समय बाय नाय, आपन जवन हुए तवन हमार दइ दिया। चला ठीक बा फिर भैया, पहिले पैरवा लाद ली, तब वही लगे भाव ताव पता कइके बताई तुहका। हाँ जा, जा, जा लादा हाली हाली जा। अरे, ई पैरवा के लादे काहे बलाए बा व्यापारी का? आ तू ही बलाए हो बा, और के बलाए हो? का हम बलाउबे? आ चुप रहा तू मलकिन, हम का करे पैरवा लदाऊ, बाकी पैरवा बेच दियब तो गोरुआ का खइहैं? अरे हे, हो वाह, हुका में खड़ा है मालिक, वाह, वो नहीं लदावत है, देखते नहीं? छोटका, को ए छोटकू, ई पैरवा काहे के लदावत है? कैसे काहे के लदावत है? बेचत है हम पैरवा, बेचत। पैरा बेचत हा? अरे पैरवा बेच देबा त भैंसिया गोरुआ का खइहैं? त हम तोहार हिस्सा थोड़ा बेचत हई, हम आपन हिस्सा बेचत हई। आपन हिस्सा? अब कहिया बंटवारा होइगा भैया, तू आपन हिस्सा बेचत हा? कौन बंटवारा? अरे जब हम हियाँ रहबे ना करी त आपन हिस्सा आपन बेच वच के जात हई। अच्छा, बोआ बैठावे के ताय, काटे पीटे के ताय, हमरे दुई परानी करी, अब बेचे के ताय तोहरे दुई परानी बेच के निकल लिया। मेहनत करी हमरे सब, मजा मारा तोहरे दूनो जनी। क्या से मजा मारत हई? पूरा खेत बारी, घर दुआर, गाय भैंस तू तो कुल तू लेहे हयू, मजा मारत यहाँ तू कि हम मजा मारत हई? साल 2 साल में महीना 15 दिन की ताई आई जाई थी, ताई आई जाई थी, बाकी तोहरन दूनो जने तो खात पियत हा, मजा मारत हा। हाँ तो करत हई तब खात हई, तब मजा मारत हई। तोरी खान हुआँ बम्बई में नहीं बैठी रही पंखा चलाई के, हैं? यही घामे सीती मरी मन हमरे सब बुआई, बैठाई, निराई, सींची पाती और काट पीट के धरी, तो बेचे के ताई चली आई है हुआँ से बेचे। आखिर पैरवा बिकाई जाए तो भैंसिया गोरुआ का खइहैं? भौजी, हम आपन हिस्सा बेचत हई, तोहार हिस्सा ना बेचत हई, जानियो। कैसे आपन हिस्सा? जब कुछ कई करते धरते ना तोहरे सब, तो कैसे हिस्सा? काहे ना करित? काहे ना करित? अबहीं 500 रुपया हम भेजे रहन सिंचाई के ताय, और बोवाई के ताय 500 रुपया भेजे रहन। हाँ, वही 500 में तक जोताई, सिंचाई, पताई कुल होइ जात है। 500 रुपया दइ के जग जीत लिहिन। ये मनई केतना मेहनत से बैठावत बा, निरावत बा, कटावत पिटावत बा, यही घामे सीती, यही में जीव निकर जात बा। 500 रुपया ना खेती होइ जात भैया, बहुत लागत ही लागत है। तू 500 रुपया दइ के हिस्सा लियत है आधा, और हमरे सब जौन किहन उ पानी में चला गा। हो, जब से आए हैं तब से महारानी खान बैठी रही हैं। 12 बजे उठी हैं, नहाई लई हैं, धोई लई हैं, टेंट पेंट कई लई हैं, सजी लई हैं, बजी लई हैं, लिपस्टिक लगाई लई हैं, पोत पात के बैठी रही हैं दिन भर। कहूँ ये बहिनी दीदी खिया, कहूँ ये बहिनी दीदी खिया, बतलाई हैं, बनाई धई देबे, खाए के बैठी जाई हैं। इहे ना कहन कि छोटकी चलते मांज ले कि सैंत ले कि बनाई ले। जे दिन रही है बनाउबो खवाउबो करबे, ऊपर से आही हिस्सा लिए। देखा भौजी, आधा हिस्सा हमार हुआ, आधा हिस्सा हम बेचत है, ज्यादा कर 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 ना करत तोहरी सब। अरे हियाँ कौन रमझल्ला लगाए हा तोहन? का वा बेचत हा? अरे छोटका, जवन नीका आए है परदेस कमाई के, पैरा बेचत है अम्मा। पैरा? का करे पैरवा बेचत हा तोहन? पैरवा बेच देबा, भैंसिया का खाए? खाए चाहे ना खाए बूढ़ा, हमसे कौन मतलब बाटे? हम आपन हिस्सा बेचत हई, इनके सबका हिस्सा ना बेचत हई, जानियो। हिस्सा? कवन हिस्सा रे? उहे हिस्सा जवन हमार बा, और कौन हिस्सा बूढ़ा? अच्छा, ये हिस्सा बटावे आए हो तू बम्बई से? हाँ, हिस्सा बटावे आए है बूढ़ा। अरे माई, दुइये खरही पैरा बाटे, खवावे के ताई पूरे न धरे, वही मा से इनके सब बेचिउ लियत हैं, तो कैसे चारा पानी होए गोरुन का? हम कही केसे पूछ के हिस्सा बांटत है इधर, हैं? केसे पूछी नहीं, हमसे कहीं नक्कल दे। का पूछे बा माई, जब हमार आधा बा त हम आपन आधा बेचत हई, का करे पूछी केहू से? कैसा हिस्सा? हाँ, कैसा हिस्सा? कहाँ से लेके आए रहे हिस्सा? कहाँ से लेके आए रहन बूढ़ा? जैसे तू ना लेके आए रहो, कहूँ से वैसे हमहू ना लेके आए है। अच्छा, अब तू हमार बराबरी करबू? काहे ना बूढ़ा, जैसे तोहार हिस्सा बा, ये वैसे हमारो हिस्सा बा, जैसे तू बियाह के आए है, वैसे हमहू बियाह के आए है। अरे हमारी मैया हो मैया, हमरे माई का देखा, लागत बा हम ना, तू ही हमार सासू होई गए है। अउ लखात है, इनके सबका मुँह ना ताका, अपन हिस्सा लदावा और बेचा जल्दी पैरा, चलक बा बम्बई। पैरा ना बिके। कैसे ना बिके बूढ़ा? बिके, पैरा बिके, हमार हिस्सा बिके। हाँ तो ठीक बा, जब हिस्सा लगावत है तनहन ना, तो तीन हिस्सा लागे, एक हिस्सा हमार, एक हिस्सा बड़कू का, एक हिस्सा तोहरे सबका। हिस्सा लगा लिया, दो हिस्सा छोड़ के एक हिस्सा बेच लिया। जब इतना बात बा बूढ़ा, तो हमार बांट दिया, हमार अलग कइ दिया, अपन चाहे जौन करब हम, चाहे अधिया टिकुरी बोआउब, चाहे अपना बोआउब, जौन मन कहे तौन करब। कैसे हिस्सा बांट दी, हैं? हिस्सा फिस्सा कुछ ना बटे अबहीं, हिस्सा बांट दी इनका, ये चले बेच के मलगज्जा मारे बम्बई में। अबहीं जबले हम हई तबले कुछ ना बटे, ना खेत बटे, ना घर बटे। है ना बटे माई, का हम तोहार बेटवा ना होई, वनही तोहार बेटवा हुए। आखिर सब दिने वनही बोवत जोतत है, कुल वनही लियत है, हमें ना चाही का? हाँ, तो रहा घरे, घरे रहा, बोवा जोता, जैसे मैं करत खाता, वैसे तू करा खा, का हम रोके है? और जब ई कहा कि अपन हिस्सा हम बटाई ली, और बटाई के चली बम्बई बैठी, और तोहार मेहरी अपने नैहरे वालन का बलाई के दे दिए, त ये सब तो ना होए। कैसे ना हिस्सा देबू बूढ़ा, कैसे ना देबू? का उनका हिस्सा बा, हमारे सबका नाई ना? बहुत तू चिबिर चिबिर बोलत है घुघुट्टा, हाँ? हाँ, बहुत। कहिया एक रोटी बनाई के खवाई हमका? कहिया किहू हमार सेवा पाती? कि एको बित्ता लुगा लत्ता कभौ दई दे हयू? कहिया हमार सुई दवाई कराई दे हयू? काव किहे हयू? खाली हिसवई लियबू चिकने मा? हाँ, सब दिने हम बूढ़क बनाई खवाई, इनका सेवा पाती करी, कपड़ा लत्ता छांटी, कुल हम करी, आ हिस्सा लियाई। कुछ ना, हिस्सा फिस्सा कुछ ना बटे। तो हमारा जिद बा माई, हम आपन हिस्सा बांटब, आपन हिस्सा पैरा बांटब, हमहू पैसा दे रहन 500 रुपया। ठीक बा, त अपने मेहरी कहे में चलत है ना, तो चल अपने मेहरी कहे में। एक काम कर, तीन हिस्सा लगा, वहाँ से दो हिस्सा छोड़ दे, एक हिस्सा बेच ले, जा, जा बेच ले। हाँ, सही कहत है माई, जब इनके जिद बा बेचे का, तो फिर अपन हिस्सा बेच लिए। ये भैया, खरही मा का तीन तिहाई हिस्सा लगाई के एक तिहाई लाद लिया और दो तिहाई छोड़ दिया। और केतना में बेचत है पैरवा? अबहीं भाव ताव ना किहे है, अबे जौन होए तौन देइहैं। अच्छा, मने एतना तुहें जल्दी परी बाटे, भाव ताव कुछ नाई किया, पहिले लदावे जुटि गया। अरे, जब मेहनत कइके काटे पीटे हुए, बोए बैठाए हुए, तो हाय लगबो करे। अब चिकने में पाए हैं, तो चाहे सस्ते में बेचे, चाहे महंगे में, इनका तो खाली बेचे बेचे परी बा। बतावा, ये से तू एकदम अधराई गया है, मेहरी कहे माई गवा है कि तुहे ना जनात बा कि चार ठो भैंस यहाँ, दो ठो गाय है, पड़िया बा, बछिया बाटे, इतना इतना गोरू है, उनका चारा पानी कैसे हुए? खाली तुहे बेचे बेचे परी बा। जब तीन तिहाई हिस्सा लगाए है, एक्कै हिस्सा बेचत है, तब तोहरे सबका काहे कष्ट हुआ तब? कष्ट न फष्ट, वही वाली कष्ट फट्टा हुआ सब जने का। तू अपन हिस्सा बेचा, चुपाई मार के चला। अहो भैया, पहिले फैसला कइ लेहे होत्या, निपटारा कइ लेहे होत्या, तब्बे हमका बलाए होत्या। कब से हम यही खरही पे लटका हई, केहू कहत बा लादा, केहू कहत बा ना लादा। लादा भैया, लादा। तीन तिहावा भाग लगाई के लाद्या। हाँ, ना भाई, छनिए पर से ढकेला, ढुनमुन ढुनमुन भुइयां माई के परबा। हे भैया, तू पहिले हिस्सा लगाई लिया, बंटवारा कइ लिया, तब हमका बलाए, हम लादि लिया भाई। अरे भाई, अब का हिस्सा लगावे के बा? कहत तो है तीन तिहाई भाग कइ के लादि लिया। लाद लिया, लाद लिया, लाद लिया। अम्मा, माई रहे दे, कुछ ना बोल, लादे दे। उनका बेचे के बा ना, बेचे दे। मैं अपन हिस्सा बेचत है, बेचे। लादा भैया, लादा, लादा, इनका हिस्सा लाद लिया। रहे दे माई, कुछ बोल ना। चल, चल, अब कुछ ना कहूँ। जौन करत है ना, नीक करत है। अरे मेहरिया जौन कहे उहे उतना करिहे, उससे ज्यादा थोड़ो करिहे। चला माई, बेचत है, बेचे दिया, कुछ बोलबे न करा। चला, जात रहन गेहूं काटे, गेहूं फहूं का ऐसी तैसी, चला जे संझा काटे। मोटकऊ नहीं के, सब दिने अपन हमारा कुल हिस्सा लइके बोवत जोतत हैं, खात हैं, मलगज्जा मारत हैं। अब आज हमरे सब तिनची पैरा का बेच लिया, मारे आफत कइ दिहिन। चुप मारे रहा मालकिन, कुछ न बोला, जवन हमें करे के बा हम कइ लियबे, इनके सबके कहे से थोड़ा हम मानब। सुना, जैसे जैसे माई हमार कहे हैं वैसे वैसे कर्या। हाँ, पैरा बेच के और झट से जा, जवन पेड़ काटा बाटे लदाए के वहू बेच लिया। हाँ, अबहीं घरहिन मा है ये सब जने, अबहीं जनिहैं ना। सही कहियो मालकिन, डीसीएमवा आए है ये बाटे, यही पर पेड़वा लदाई देबे। सुना, दोनों तीनों पेड़ जवन कटा बा, कुल बेचा, एक्को छोड़े जिन। और जब भैया मंगिहैं अपन हिस्सा तब? अरे 100-200 पकड़ाई दिहा, कह दिहा, यह तनक बिकान रहा, आधा हम लेहे, आधा तुहे दिया था। भुलाई गया, माई हमार काव कहे रही, जैसे जैसे कहे बा वैसे वैसे करा। सही कहा था मालकिन, जब बेच लिया तो करिहैं काव। अच्छा ठीक बाटे, चली हम कुल सार सामान बक्सा में धई दी, जौन अपन बाल्टी वाल्टी पाए रहन बियाहे मा के, और थरिया वरिया जौन बा, लोटा वोटा, और टोकरी वोकरी लाए रहन जौन, सब पैक कइके धई दी। और कमर उमर कथरी वथरी धई दी, नाहीं मोटका बिछाए बिछाए हमार कथरियो गंधुआई देई। ठीक बा, जा तू वहरी घर के काम निपटावा, कुल सुबीत करा, एहरी हम बेच वच के आई, तो वही लागे संझले निकल लिया जाए बम्बई। हाँ, हाँ, जल्दी बेच वच के निपटाई के आया, काहे से माई अवइया बाटे। अच्छा, अम्मा आवती हैं? हाँ, माई हमार ढूढ़ी उढ़ी बनाए बाटे, घी वी धरे बा, अचार वचार कुल पैक कइके धरे बा, कहत रही कि अब्बे लइके आउब। चला ठीक बाटे, आवे दिया, तब तक हम लौट आउब। मोटकऊ नाही तो हिस्सा न दइहैं हमार। अरे, परसैधे न हिस्सा देबू तो चोरौधा पैसा लेबे। ऐसे जैदाई आउब तैदाई ऐसे चुप्पे चुप्पे कुल बेचब। हाँ, देखित का उखाड़ लिया थिन मोटकऊ। बुढ़ंचा, ये बुढ़ंचा बहुत अपने बड़की पतोह के वारी से कूद कूद बोला थिन। इनका कहियो टंगरी पकड़ के घेराव बोही अंगना मा, होइ जइहैं सोझ। हमरे दोनों परानी बम्बई काव कमाए लागेन बहिनी, ये मोटकऊ देख देख एकदम जरी बुताई जाती हैं। अपना पूरा खेत फनाए बैठी हैं, कुल बटोर बटोर धरती हैं, वका नाय देखती हैं। हाय दैया घरही मा बैरन जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी। खेती अउ बारी अपनई बुआवई, खेती अउ बारी अपनई बुआवई। दूध घिउ माठा अपनई बेचई, दूध घिउ माठा अपनई बेचई। हाय दैया हिस्सा ना बाटई जेठानी, हाय दैया हिस्सा ना बाटई जेठानी, हाय दैया घरहिन मा बैरन जेठानी। बताओ माई, आज तकले हमरे दूनो परानी कहियो बंटवारा के नाव नाय लिहन, आ इनके दूनो जने हिस्सा बटावत हैं। अरे तो जनते नाय भैया, जेतना ओकर मेहरिया कहत है वतने उ करत बा। आ हे अम्मा, जानती है यू, उनका मेहरिया अपने मन से नाय करत बा, ई सब उनका महतरिया करावत बा। देखी थी माई रोज फोन में अपने माई से बतलाए, और रोज ओकर माई उल्टा सीधा सिखाइए, और जैसे जैसे कहत थी वैसे वैसे करत है। वनही बुढ़ंचा कहे वही हिस्सा बटावे का। हाँ, तब्बे तो कही इन्हन का दिमागवा के दिया तब। अरे मिल जाती हमका कहियो ना, तो हम उनका भदरा उतार लेत, जौन हमरे घरे में आगी लगावती हैं। बतावा भला, वह वतना पैरा रहा, कहन थोड़ थार भूसा वूसा खरीद लिया, होई जाए, तो पैरवा बेच लिया तो है। आ होए मलकिन, बेचत है, बेचे दिया, कौनो न कौनो खान होबे करे जुगाड़, है नहीं तो। जियरा आनंद होई जाई हो, जहाँ उतरई भवानी। जियरा आनंद होई जाई हो, जहाँ उतरई भवानी। उतरई भवानी हो माई महारानी, जियरा आनंद होई जाई हो, जहाँ उतरई भवानी। बिटिया हमार बम्बई जाती बा आज, चली अपने बिटिया का कुल सर सामान दे आई। घिउ कहे रही कि माई हमरी ताई घिउ धरे हुए त दई दिहु। घिउ ले आए है, अचार धरे रहन बनाए के, मुरब्बा बनाए के धरे रहन। और भरुआ मिर्चा बहुत नीक लागत हमरे दमाद जी का, भरुआ मिर्चा धरे रहन एक डिब्बा, अपन कुल कहिए से सीधी संभार के धरे रहन। हाँ, और गयन बढ़ी काजू बादाम छुहारा मुनक्का कुल लइके आयन। और बढ़िया ढूढ़ी बांध देहे है, दाना चबैना भुजाई देहे है, फुटेहना भुजाई देहे है, किरे सरे पर से 2 किलो गुड़ लइ लेहे है। हाँ, कुल जुहाई जुगताई के लइ चलत है, और लइ चली दे दी बिटियावा का, जात बा बम्बई। आई हाँ बहिनी, बम्बई बम्बई में दाना चबैना कहाँ मिले? अपन बढ़िया देसी घी, देसी गुड़, कुल अपन दइ दियत है, लइ जइहैं, खइहैं पीहैं। बस अब पहुँचइने वाली है अपने बिट्टी के घरे। अरे नानी, आई गयू? नानी प्रणाम। जिया, नीके रहा नाती। कैसा नानी, पैदरे बाहरी आए परिउ? बताए होतू तो गड़िया से लियाई न लाए होइत। पैदरे ना आवत हई भैया, हम बसे पे आयन है, बसे पे। अरे तो तब तो चौराहा पर से पैदरे आवत ही हयू। हाँ तो का भवा, हमारी आदत बा भैया पैदर चले वाली। अच्छा नानी, तू थक गए होबू, लवा झोरवा लइ ली हम, चली पहुँचाई दी घर ले। नहीं भैया, झोरा ना देबे हम, रह दिया तू झोरा वोरा लेकर, हम लेके चली जाबे झोरा। अरे नानी, वतना दूर से लावत लावत गरुआई गए होबू, लावा हम लइ चली धई दी घरा में। नहीं भैया, हम झोरा ना देब केहू का, हम उठाए ले जाबे, बहुत गरुआई ना, रह दिया। देखा था रे कलुआ, ऐसन लागत बा नानी हमार हीरा मोती धरे हैं, झोरवाई ना पकड़ावती हैं कि ले चली। अरे झिनकू भैया, तू जनते ना है अबे हमरे नानी का, तू परेशान ना हुआ, ये झोरा वोरा केहू दे वाली है ना, ये खाली अपने बिटिया के झोरा देइहैं, हमहू के ना देइहैं भैया, अब हम कहब तो खाली हमरे मम्मी के ले जाके देइहैं। जैसे कौनो खजाना भर के लाए हैं नानी, झोरवाई ना दियती हैं। हम तो कहेन तनी दूर से आवती हैं, थकी हुई हैं, लाओ पहुँचाई दी, लेकिन जब ना दियती हैं तो फिर लेके जाए। झोरा मांगत है, हैं, झोरा दे दे। अब जने खोल के चेक कर लिए, बहुत चालाक है। हम केहू ना देब झोरा, हम अपने बिटिया के देब खाली ले जाए के। सुनियो अम्मा, सुनियो कुछ। अबले कहत रहे कि मलकिन यहीं रहिहैं, हम अकेले जाबे बम्बई। अब प्लान बनत बा कि साथे लइके जाब। बनत नाई ना, प्लान कहिए से बना बा मलकिन, तू अबहीं काव जाना। जानी माई, बेच लिही न पैरा वैरा, अब कहत हैं लिया के लइके जाबे। हाँ, त ई पहिलेन का बना प्लान हुए भैया, अब जवन जवन वे कहत हैं, तवन तवन वे करत हैं। सही कहे माई, ई पहिलेन का सधा बिधा मामिला हुए। धान बैठत के अम्मा, केतना फोन कइके बलवायन है कि छोटकू चला आवा, और हमरे दूनो परानी अकेले केतना बोउब, केतना बैठाउब, चला आवा दूनो जने अपन बेरनिया लगवाई दिया, फिर चला जाया। मुला जब कहा दूनो परानी आए हुए, और जैसे इनका खबर मिली कि हमार माई बीमारी है, तैसे तुरंत लइके चली आइन मनसेधू का। हाँ माई, भाई करक बूढ़ा ना बीमार होती ना, तो ये सब जने देखाए न पड़ा होते धान के बैठुआई में। अब वो किहिन ही माँ अम्मा, तो वही नैहर में रहिन ही, हियाँ खाली 2 दिन की ताई आए रहिन। वह बेरन उखारी जाती रही, तो का जानी का सोच के गई, तीन चार बेरन उखरवाइन ही, और छोटकऊ दुई चार जूरी ले जाके वह छिटवाए रहे खेते में बेरन, तब के फिर दोनों जने निकल लिहिन ही। बताओ माई, वह बेरन का तीन चार उखरवाई दिए रहे, आई आधा हिस्सा बटाई लिहिन। हाँ, न सिंचाई दियक, न पताही दियक, न जोताई दियक, न बोआई दियक, आए रहे पैरा बटावे। कराई दिया माई, करत है जैसे न अपने मेहरारू के मन कहे, वैसे भोगिहैं एक दिन, काहे घबराता। भैया, हे भैया, हाँ ना लिया अपन पैसा। पैसा? कौन पैसा हुआ ई? अरे वह पेड़वा जौन कटा रहती ने, ओका बेचन है। अरे कौन पेड़ तो बेच डराए? उहै माई जौन काटा रहा बगियवा माई, और कौन पेड़? हे भगवान, के कहिस तहिका पेड़वा बेचे के छोटका? काहे पेड़वा बेच लिहा छोटका वो तू, हैं? काहे ना बेच ली? आखिर जब हमरे सब बम्बई चला जाबे तब तो बेचबे करबा पूरा पेड़वा। अब बेच के कुल पैसा धई लेबा। ऐसे अच्छा बा हमरे सब पहिले बेच लिहन, आधा हम लिया, आधा तू लिया। अरे हमारी मैया हो मैया रे बापा रे बापा, अब के तही से कहिस कि हमरे सब पेड़ बेचे जात है? देखा भौजी, हमसे ज्यादा चालाकी जिन देखावा। देखा था त्यारी वारी तू चालाकिन करत चली जाती है। आखिर पेड़वा कटाए रहू त का ओका देखक ताई ना कटाए रहू, बेचैन की ताई कटाए रहू। के कहिस तूसे कि हम बेचक ताई पेड़ कटाए है, ये? के कहिस? अरे पेड़वा झुराई गवा रहे है, त हम कटवाए देहन, हम कहन अपन झलासी वलासी बा, जौन छोट मोट लकड़ी बाटे, वका ले उबे लगावे के ताई होई जाए, और जौन और लकड़ी बाटे, वका बोटा बोटा कराए के पटरा बनवाए लेबे। और पटरा धरा रहे, अपन तख्ता सख्ता बनवावे के कामे आई जाए, कुर्सी मेज बनवावे के कामे आई जाए। एकरी ताई कटाए रहन कि हम बेचे के ताई कटाए रहन? आखिर के तोहरे सबका कनवा भर दिया था कुल चीजिया माया है। हमें कुर्सी मेज ना बनवावे के बाटे, हमें कुर्सी मेज लिए के रहे, हम खरीद लेबे। हाँ तो तोहार मनसेधू दिल्ली बम्बई कमात बा, तोहरे रुपया बा, तू खरीद लेबू, लेकिन हम कहाँ से खरीदब? हमका तो वही ले बाटे। छोटका, ई जवन तै करत है ना, ठीक नाय करत है। एक तो तू भी हमसे पूछे जांचे बिना गया पेड़ बेच डराया, दूसरे तुहे जब बेचैन के रहा त अपन हिस्सा बेचत्या, काहे का हमारा हिस्सा बेच डराया? तू हमसे पूछा एक दाएं? हम कहन बेचबा हइये, त इकट्ठे बेच लिया, अपन पैसा बांट लिया जाए, वही ताई बेच डराए। अच्छा, हमसे बिना पूछन तू जान गया कि हम बेचैन की ताई कटाए है। देखा भैया, अब हम बेच लिए है तो दुनिया भर का बवाल जिन मचावा, आधा पैसा हम धरी, आधा पैसा तू धरा, बात खत्म करा। हाँ, हाँ, तू आधा लइ लिया, मैं आधा लइ लिए, और हम तो चली गए चूल्ही भाड़ में। तू मालिक होई गए, वही मालिक होई गए, हमार कौनो बैलुआ नहीं ना। अब बूढ़ा, अब तो तुहे घाटे पे जाए के बाटे, अब घाटे पे जाए के तैयारी करा, का करबू मलिकई लइके? का कही गुगुटा, का कही? देखा माई, हम यहाँ झगड़ा नहीं करे, यही जानियो। अब तू हिस्सा लिए खोए तो बतावा, हम तीन हिस्सा कइ दी। पूरा खेत बारी लेके बैठी तो हई बूढ़ा, का करिए हम हिस्सा लेके? कितना खर्चा लग जात बूढ़ा का। हाँ, हाँ, तू कमाए कमाए दियत ही है ना, तू मेहरी भतारो कमाए कमाए दियत है हर महीने में हमका, तबे हम पैसा वाली भय है। आ काहे ना पैसा वाली भय है बूढ़ा? हर महीने में खेतौनी के पैसा आवत ब्या, हर महीने में पेंशनी के पैसा आवत ब्याटे, कुल काम करत हियो। कुल पैसा कहाँ चला जात बा, कौने चौपंथ मा चला जात बाटे? अच्छा, तो वही हम खेतौनी के पैसा पावत हई, पेंशनी के पैसा पावत हई, तो वही से हम आपन खर्चा चलाई। तोहरे सबका फर्ज नाई ना हमें दिए का। आ केतना तोहरे खर्चा बा बूढ़ा, कवन तोहरे लड़का बच्चा जियावे खावे बा, पढ़ावे लिखावे के बाटे। वही पेट बा, खाई लिया, पहिर लिया, बस और का करे के बा। से ई बम्बई चली गई ना, तब से एकरे बहुत बात कहीं आवे लाग। हमसे हिसाब लिया आए हैं घुघुट्टा है, कहत हैं खेतौनिया के पैसा, पेंशनिया के पैसा का कह दिए थे। खदिया पनिया, सिंचाई पताई तोहर नानी दे के जात हिन, तोहर माई दे के जात हिन। का करे हमार माई दिया हमें बुढ़ंचा? जे खात बा उ दिए। अहे बूढ़ा, जवन कुछ दियती है ना, यही दूनो जने के दियती है। हम कब्बो एक चवन्नी देहे है? तू हमार कुछ केहे है? का केहे है? कहियो बनाए खवाए है, कहियो कपड़ा लत्ता छांटे है, कहियो हमार सुई दवाई कराए है, कहियो हमार हाथ गोड़ मींजे है? का केहे है? काहे तुहे दी? हाँ, त ना दिया, त ना दिया, बूढ़ा धरे रहा, गाड़े रहा आपन। जैसे दियती ना है, वैसे तोहर हम कुछ करबो न करब। मरे लगू एक लोटा पनियो न दिया आओ। हाँ, जा, जा, ना दिया आए, तै का हम बलौबो न करब। ले लियो हिस्सा, ले लियो हमरे जितबे हिस्सा, त बताओ घुघुट्टा हो। अरे बूढ़ा, जिंदे न देबू, मरे त देबू, मर जाबू तब त मिलबे करे हिस्सा। ले लियो, मरे पहिले कुल इन्हीं बड़कू के नाव कई देबे, ऐसे ताक के रह जाबू। जब हिस्सा पाती ना दिया रहा बूढ़ा, त का करे पैदा की हो? पैदा होते गटइया पकड़ के मिरवा दे हो, तू मरी गवा होते, न रहते न हिस्सा मांगते। करे के न कहा कुछु, आ हिस्सा इनका पाई पाई चाही। पेड़ बेचाई लिही, पैरा बेचाई लिही, अबहीं इनका कमाई बा। बतावा ले, मनई लगाए के लकड़ी कटाइन, हम कहन मजे के चैला वैला होई जाए, कंडी रहे, चैला रहे, अपन ईंधन पानी होई जाए साल भर का। तवन हो देखा लकड़ियो बेच के बैठी गई। उनत भाई बम्बई में जाके बैठी रही है, रुपया हइये बा, सिलेंडर भराई है, खाना बनाई है, खाई है। हियाँ हमरे सब चाहे खाई और चाहे उपासे रही। साली लकड़ी फुकाई दिहिन, बेचाई दिहिन। अब हम चली जंगले जंगले लकड़ी बीनी, तब खाना बनाऊ। का हियाँ हमरे सब ठेका ले आई केहू का? अच्छा, ई बतावा, केतना दियत हा तू हमका, केतना के बेचे रहे पेड़वा? 3000 का बिकान रहा भैया, 1500 तुहई दियत हई, 1500 हम धरत हई। अरे मोरी मैया, वतना बड़ा बड़ा हाथी अस पेड़ रहा, इतनी मोटी मोटी डारी रही, 3000 का बिकान है। और का हुआ सोना हुआ लाख रुपया के बिकाई जाए? तूसे ना हम पूछत हई, मिर्चा हो, नटुल्ला, घुघुट्टा हो। तोहरिन जाति सब कुल होता है ना, तोहिन सिखाई पढ़ाई के कुल करत ही है। हे मोटका हाथियो, भैंसियो, गदई हो, हमका नटुल्ला नटुल्ला जिन कहीं बताए दियत हई, हाँ? सब दिने तू ही मजा मारत ही, का हमरा सबका ना कुछ चाही? हाँ, हाँ, दोनों जने बांट लिया, हमें ना कुछ चाही, हमरा हिस्सा लगाओ। 3000 बा, 1000 हमका दे, 1000 बड़के दे, 1000 तै ले। त ठीक बा, लइ लिया, लइ लिया, जौने में तो सब खुश रहा। नहीं, नहीं, जौने में तू खुश रहा, का करा? हमरे सबका खुशी ना देखा, अपन खुशी देखा। ओ झिनकू बप्पा, ई बतावा, इतना मोट मोट पेड़ रहा, 3000 का बिकान हुए, तू पैसा लिहा जिन एक्कौ, एक्कौ ना लिया, ले जाए दिया, कुल खाई लिए। ऐसे भाई साथे बेईमानी करत है, झूठ बोलत है, वैसे इनकी आँखी के आगे उतरे। हाँ, तू ना बेईमानी करत है, पूरा खेत बारी लेके बैठी है, अकेले मजा मारती है। धइ लिया हो, धइ लिया, धइ लिया, एक्कौ ना दिया। हाँ, नहीं तो। हाँ भैया, ले जा, ले जा, धइ ले जा, जौन जौन तोर मेहरी करे, तौने तौन कर। हे लावा, हमें दिया। जब सबके नखड़ा आवत बा, तही नखड़ा देखावे सब। हे नहीं तो, ये नहीं अकेले खिस्सा बा जैसे मटकाऊ कर। लिहियो पैसा लिहियो, लुआ ठलाई लिहियो। हे, चला, चला इनके सबके मुँहे लागा ना। जौन करे के बा कई डरावा, जेका जौन करे के होए करे। हाँ, हम हई, हमार माई अबही जिंदाबाद बा। हाँ, हाँ, वो नहीं अपने माई कहन तू चलती नहीं हई, वो नहीं तो घर हमार बिलवती नहीं हई, वो नहीं बिलवावती हैं। अपना जैसे अपने दोनों बेटा पतोह सलगे भए हैं, वैसे चाहती हैं कि हमारे बेटा पतोह हम केहू पटरी ना रहा। ए बूढ़ा हे, हमका जवन कहियो तवन कहियो, हमरे माई का अगर कुछ कहियो ना, तो फिर ठीक ना परे। हाँ, हाँ, तोहार माई तो सोने क हुए, उनका कुछ कह दिया तो बड़ा बुरा लागत बा। और हमरे माई तू चाहे जवन कहा। चुपी मारी रहा मलकिन, चुपी मारी रहा। चला, चला, जवन करे के बा कई लिया बा, इनके सबका ऐसे पू पू करे दिया। देखियो माई, देखियो, ई सब इनके माई का करा धरा हुए। मैं हुआँ फोन कइके जैसे जैसे सिखावती हैं, वैसे वैसे इनके सब करत हैं। मिल जाती, कहियो भेटाए जाती ना, तब बताई देवन कहे। लिया बहिनी, बिटिया घरे पहुँच गए। लिया, आई गई आग लगौना। खुराफाती तो बहुत ही है, लेकिन घरे आवा मनई का अपमान नाय करे के चाही। पाई लागी अम्मा। अरे अम्मा, गोड़ धरी। अरे अम्मा, आवा बैठा खटियावा पर, कहाँ हुआँ जाती है? अरे मोरी मैया, देखे झिनकू क बप्पा, हमहू पैलगी किहन, तुहू पैलगी किहा, एक्को दाईं न बुढ़िया बोली, और न ताकिस अपने सबकी वारी। अरे, जब अपने सब दुश्मन होई, त का करे ताकिहैं, का करे बोलिहैं? बोलिहैं अपने बिटिया से कि हुआ तुहसे? अब तकले हमार माई चाहे जब आए बाटे, इनकी खान भेदभाव नाई करे बाटे। जैसे हमें मानत है, वैसे छोटका को मानत है, लेकिन इनका देखा कैसे मुँह टेढ़ के चली गई। जाए दिया मलकिन, तुहू का जनी का। बिटिया, ए बिटिया, अरे हमार माई आई गए। आ माई, बैठ, बैठ खटियावा पर। अने ले बहिनी, तोरी ताई जवन जवन ते कहे रहे कुल लाए आए है। घिउ लाए आई एक डिब्बा, अचार लाए आए है, और ढूंढी उढ़ी बने के लाए आई, कुल आपन हिम धरे है। अहिए माई, अरसिया वाला बुकनिया ना बनाए के लाए है? बनाए है बहिनी, बनाए है, पन्नी में धरी है यही में। त बहिनी आजे जाबी बम्बई? हाँ माई, आज संझवा ले निकल जाबे। त का रे बहिनी, जैसे जैसे कहे रहन वैसे वैसे किहे कि नाय? हाँ माई, जैसे जैसे तू कहिउ ना एकदम वैसे वैसे करन है। जाने माई, तीन खराही पैरा बटुरा रहा, पैरवा बेच लिहन। तोहार बूढ़ा बोली नाय कुछु का? चिल्लात है, चिल्लात। बूढ़ा चिल्लाती रही, बड़कउआ चिल्लात रहे, और हमार जौन मोटका जेठनिया बा, उहो चिल्लात रही। हम कहन चिल्ला, ऐसे पों पों करत सब जने, हम जौन हमें करे के बा तौन कइ लियब। भले किहे बहिनी, भले किहे। जानत है माई, 5000 के खाली पैरवा ही पैरवा बिकान रहा है, तुरंते अपने खाता में जमा करवाए दिहन। और हे, जवन लकड़िया बेचे रहन माई, लकड़िया 15,000 का बिकान रही, 15,000 का। जौन एक जने ये है, कहत है कि आधा हम लइ ली, अब आधा भैया के दइ दी। हम कहन चुपाई मार के, जतना अम्मा कहे बा उतना करा। कहन चुप मार के जा, अब कहि दिया खाली 3000 का बिकान बाटे। 3000 लइके गए अम्मा, और बाकी जौन रहा कुल बैंक में जमा कइ लिहन। और जानत है माई, जैसे कहिन 3000 का बिकान बा ना, तैसे जवन छन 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 किस हमार जेठानिया। हाँ, कहत है 3000 का बिकान, उतना मोट मोट पेड़ा रहा। हम कहन और का हुआ सोना चांदी हुए लाख रुपए के बिकाए, धरे खुए, धरा यही में के आधा, नाहीं तो अक्का न दियब। कहीं लइ जा, लइ जा, हमें नाहीं चाही। चुपाई मार के माई लइ जाके उहो जमा कइ दिहन, मुँह ताक के रहि गई। भले किहे बहिनी, भले किहे। हाँ माई, जैसे जैसे कहे है ना, तो वैसे वैसे हम करत। अच्छा, तो यह करे आवत ही बुढ़ंचा, आग लगावे आवत ही हमरे घरे में। हम अगर बूढ़ा से बताउब तो उनके विश्वास न पड़ी, जाई वनहु के बलाई लाई, अपने काने सुने तब विश्वास करिहे। त का रे बहिनी, तैसे हम कहे रहन है कि आधा खेत बटाई लिहे और बटाई के अपने भैया के दइ दिहे, अपन बोइहे जोतिहे, तो काहे ना बटाई? अरे माई, कहत ही रहन बांटे का, तब बुढ़िया छनछनाइ गए, कहत बे जब तक हम जिंदा रहब तब तक खेतवा ही ना बांटब। अब तो यही इंतजार करत हई माई कि जल्दी बूढ़ा मरे और जल्दी हम हिस्सा बटाई। हैं, उ बुढ़िया अबहीं मरे आए, अबहीं मरे ना बहिनी बुढ़िया इतना जल्दी। अब कहो बहिनी, तू हुआँ बम्बई में रहत हू, बुढ़िया कौनो भरोसा बाटे कि मरे के बाद तुहे हिस्सा दे? कवन पता कुल वनही बड़कू के लिख दिए। हाँ माई, सही कहत है। का रे माई, रात बिरात बुढ़िया गटइया दबाई दी, टाँय टाँय फुस होइ जाए, तो हिस्सा उस्सा बटाई ली तबे बम्बई जाई। सही कहती है बहिनी, जब तक बुढ़िया जाए ना तब तक हिस्सा पौबू ना। बुढ़िया के निपटाई दिया, अपन आधा बटाई लिया, भैया के दइ दिहु, बोइहे जोतिहे। हाँ, और जब अउबू तो जौन रहे आधा दइ दइहे तोहका, अपन गल्ला पाती न लेबू तो बेच के पैसा दइ दइहे। और का माई, 10 बीघा खेत बाटे, 5 बीघा का अनाज अगर एक सीजन में बेचब, तबो हमार कुछ नाहीं तो 50,000 रुपया कहूँ गई नाहीं ना। 50,000 नाहीं बहिनी, लाख 1.5 लाख के गल्ला भी बेचबू हर सीजनिया में। बताओ माई, 6 महीना में 1 लाख और साल भर में 2 लाख, 2 लाख रुपया हर सालाना जमा करबे तो केतना बैंक बैलेंस होइ जाए, हमरे लड़कन बच्चन के कामे आई कि नाहीं? बूढ़ा टूढ़ा कहिहे कि सेवा नाहीं करती है, सेवा तो का हिस्सा दी? सेवा नाहीं टेवा करबो बूढ़ा के, दबाई दिया गटई ट्याय होइ जाए। सही कहत है माई, आज रात में बुढ़िया काम तमाम कइ दी और सबेरे हिस्सा बटाई के तब वही लागे बम्बई जाई। अरे बापा रे बापा, एतनी लालची बाई, हिस्सा का हमरे माई का मारी डाए। एस मेहरारू कवन भरोसा भैया, आज हमरे माई के निपटाई दियत बिया, बिहान हमहू के ना निपटाई दिए। कहो हे नानी हे, काव कहियो, हमरे माई के निपटाई दियबू? चुपी मारे रहा, जोरे जोरे ना बोला, धीरे धीरे बोला। तबले बूढ़ा मरिहे ना, तबले हिस्सा मिले ना, यही के मारा तोहरे माई के निपटावे जात है। हरामजादा, हिस्सा के ताई तू हमरे माई के जीव लियबू, अपने माई के कहे माई के। आज का हिस्सा के ताई हमरे माई के मार डरावत है, बिहान का हिस्सा के ताई तो हमहू के मार सकत ही, तोर कौनो भरोसा बा? अरे कल्लू बप्पा, ई काव कहत हा? एस थोड़ा करबै हम। अरे तोर कौनो भरोसा नाई ना, जब तोरे इतनी दया माया नाई ना कि अपना सास का मार सकत ही, तब हमरी ताई तोरे कौन दया माया रही? काम कर, हिस्सा बखरा का तेल लगावे, बम्बई दिल्ली का तेल लगावे, अब हम कहूँ ना जाब। तैं आपन झोरा झंखाड़ी उठाव, अब अपने ही जवन घर फौरनी माई यहाँ, इनके साथे निकल ले, निकल ले हमरे घर से अब तैं। अरे दामाद जी, ई काव कहत है? तू तो बोले ना बूढ़ा, और जौने गोड़े आए हो तौने गोड़े कल्लम चली जाओ, दोबारा हमरे घरे देखाए न पारी, हमार घर फोरे जिन आयो। अपने तो तीन तीन चार चार बेटवा यहाँ, एको पतोही से पटरिन ना आई ना, और ऊपर से तू आई बिटिया के घर बर्बाद कइ दिहियो। कल्ले में अपने बिटिया के लिया और निकरा हियाँ से, ई घर फररी मेहरारून का काम ना आई ना हमरे घरी। बतावा ले, अपने भाई भौजाई महतारी के साथे केतना प्रेम से मिलजुल के रहत रहन हम, लेकिन ये अपने घर फरनी माई कहे माई के मारिस हमार घर बर्बाद कइ दिस। आज तकले जवन जवन कहिस तवन तवन हम करेन, लेकिन हम नाय जानत रहन कि ये इतना खतरनाक दिमाग बा एकरे अंदर। अरे कुकुरियो, हम नाय जानत रहन कि धने के ताई तू केहू जेरो ले सकत हियो, नाय तो हम तोहार कहा एक्कौ ना करे होई। देखा ना, निकरा, निकरा हियाँ से, कल्ले में निकरा, निकरा ना, अब मार के भगाओ। चला माई, तोहरी जाती हमार घर छूट गवा। तोही तीता बोधन लगावत रहू फोन कई के, बिटिया यस कर, बिटिया वस कर। तोहरी जाती आज हमार घर छूट जात बा। चला भाई, तोहरे घरे रहबे जिंदगी भर। चला। ए बिटिया, कौने घर में रहबू? तोहर भैया भौजी तो हमें खुदे निकाल देहे यहाँ घर से। लिया ले, आपन तो ठिकाना ही ना है, बिटिया घर बर्बाद कइ दिहिन। अब मजा आई बहुत, माई कहे हम कूदती रही। हम बहिनी कहूँ अपने बहिन खिया चली जाइत, कहूँ नैहरे चली जाइत ही, कहूँ तोरे दीदी खिया चली जाइत ही, ऐसे घूम टहर के जिंदगी बितावत हई। लेकिन तू चली जाबू त हम कैसे तुहे कमाउब खवाउब? यही ताई चुगली कई के हमार घर बर्बाद करती रही हू। ए जी, हमका माफ कइ दिया, हम अपने माई के कहे म लाग गए रहन। माफी वाफी जिन मांगा, जा, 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 वहीं अपने माई के साथे रही। अइसा ना कहा, हम लड़िका बच्चा छोड़ के कहाँ अब जाबे? गलती होइ गई, एक दाई माफ कइ दिया, अब दोबारा कुछ गलती ना करबे। हम अपने माई के लगे फोनवे ना करब, बतलाबे ना करब, ना बतलाब, ना हमका सिखइहैं। अरे, हमरे त अकिलिये में पाथर पड़ गया रहा, अब जानबूझ के अपन घर बर्बाद कइ लिहन। माफ कइ दिया, दोबारा कौनो गलती करब तो तू हमका भगाइ दिया घर से, हम चली जाब। यक्कै शर्त पे माफ करब। अरे तू यक्कै ना, हजार शर्त बतावा, हम सब माने के तैयार है, लेकिन हमें घर से जिन निकारा। हाँ, तो आज के बाद ना अलगे हुए के नाव लिहू कहियो और ना बम्बई जाए के नाव लिहू। भैया जाओ परदेस कमाब, तू भौजी रहियो घर संभारियो, हमरे माई के सेवा करियो। ठीक बा, हमें मंजूर बा। अरे माई से माफी मांग। ए अम्मा, हमका माफ कइ दिया। बड़की जीजी, तू हमका माफ कइ दिया। बड़का, हमका माफ कइ दिया। ए घर फरनवा बहिन आए गई, बैठी यहाँ यहीं। निकरा, निकरा अपन झोरा झंखाड़ी लइके। जा माई, इज्जत से चली जा हियाँ से। तोहे अस माई भगवान केहू का न दिए कि जे खुद अपने बिटिया के घर बर्बाद कइ दिए। हाँ?